है दुलहिन, कौनो काम है का? नाही, हम ऊ कहत रहन कि कलुआ के बप्पा पैसा लगाइन है तोरे खतवा में, हाँ? हाँ, लगाइन तो है, 3-4 दिन भवा लगाए, 5000 लगाइन है। हाँ, तो ऊ पैसवा कलुआ के बप्पा से ती हमही मांगेन नहा। हमरे साड़ी नाई है, आ मेकअप सेकअप के सामान लावे के, चुरिया उरिया लावे के, हमही मांगेन नहा, तो कहिन कि जाओ अम्मा से लइ दियो। तो ठीक है, तुही मांगी रहा, तो निकाल देबे, ले लिहो और का। ठीक है, जाई थे हम पैसा निकाल ले आई थे खतवा में से, और जाओ तू ले लियो सामान वामान। हाँ बहिनी, ले आए पैसा दे दे, जाई साड़ी ले आई अपना खातिर, चुरिया ले आई, क्रीम उरीम सब ले आई। अरे हमें चाहे खाना या टाइम ना मिले, पर हमें ई कपड़ा लत्ता मेकअप के सामान चाही। ले दुलहिन लो, जाओ ले आओ अपना जौन से ले दिए खोए भाई। ताजे नोटिया है, नवे निकाल लेके आए हैं बैंक का से ती आजिन। ए अम्मा हे। का भा बहिनी, पढ़े जात हो? जाओ पढ़ी आओ, जाओ। भौजी बनाए दिहिन टिफिनिया, टिफिन उफिन लिहू कि नाय? हाँ अम्मा, भौजी बनाए के दिहिन, टिफिनिया लिहन। हे अम्मा, लेकिन आज हमार स्कूल में आखिरी दिन बाटे, आखिरी दिन। काहे बिटिया, तोहरा आखिरी दिन बाटे? अम्मा हो, मास्टर जी कहत रहे कि अगर बिहान फीस तहार नाय जमा भा, फीस लेके नाय अइबो, तो तुहें हम स्कूल में बैठे ना देबे क्लास में, यहाँ तुहें भगाए देबे, भगाए। अम्मा हो, अगर हमें मास्टर जी भगाए दिहैं, तो हमार एग्जाम आवत है, कैसे हम पेपर वेपर देबे, कैसे हम पास होबे? कतना फीसिया है बिटिया तोहार, कतना है? 5000 है अम्मा, 5000 फीस है हमार। बाप रे बाप, बड़े दुख हम पड़ गएन। अब हम का करी? यहर यकुअर पतोह खाई बाय, जने कहिया साड़ी चुरिया मेकअप के सामान लिए के 5000 मांगत रही, और यहर यकुअर हमार बिटिया खड़ी रोवत ही, जौने कहिया फीस जमा करे थे स्कूल में। यहाँ अगर फीस न जमा होई तो हमार बिटिया अपन पेपर दे न पाई, कैसे पढ़ाई लिखाई करी? अब तो हम बड़ी असमंजस में फंस गएन, का करी? का भा अम्मा, फीसिया जमा करबो कि नाय? अब हम का करी बिटिया, 5000 रुपया हमरे पास रहा, जौन तोहार भैया दिहिन रहा, और तोहार भौजी मांग लिहिन कि दे दो हमें साड़ी, चूड़िया, मेकअप के सामान, सब ले दिए थे, तब उनके हाथे में तो पकड़ाए दिहन है। अब हम का करी, उनसे लेके तुहें दी कि उन्हीं दे दी? अब उन्हें ना देबे तो वह रिसिया जइहैं, अब तुहें ना देबे तो पढ़ाई बंद हो जाई। हम का करी, बहुत असमंजस में फंस गएन। अरे अम्मा, एमहन समझे वाली कौन बात है? अभी पैसा तो हम ही लेबे। जाए के हमें साड़ी कपड़ा ना है, फाट गए लिए कहिया है, चुरिया तरकी लिए है, हमें दियो, हम जाए बाजारे। हे अम्मा, ई पैसवा हमें दे दियो, हम अपन फीसिया जमा कर ली। अगर ना जमा करबे तो हम ना पढ़े पइबे अम्मा। अब हमार पेपर आवत है, हम कैसे अपने पेपर के तैयारी करब? और बात रही भौजी के साड़ी कपड़ा के लिए, तो कहूँ भौजी के साड़ी कपड़ा यह एक्कै ठो बाय? अरे बहुत है, वही सब पहिरी है। अब भैया अगले महीना में पैसा भेजी है तो अगले महीना में भौजी ले ली है साड़ी कपड़ा। और दे दो अम्मा, हम फीसिया अपन जमा कर ली, अगर ना जमा करबे तो ना बैठे पइबे अम्मा पेपरवा में यहाँ। अगले महीना, अगले महीना करत करत तो 6 महीना बीत गवा। अब यह 6 महीना से रगड़े हम साड़ी, अब फाट चीर जाई तब भई लेबै का हम? अब कहाँ साड़ी हम धरे हन, जवन निकार के पहिर लेई? आए हो बड़की महारानी बन के ज्ञान दियत हो। अब तू ना जाबो पढ़े तो बिलाए जाबो का? कलेक्टराइन बनबे हो का पढ़ लिख के? भौजी, समझो हमार मजबूरी, दे दो पैसवा, जाई हम जमा कर ली, कम से कम 10 तो हमें पढ़ ले दियो। अम्मा रे अम्मा, दे दे पैसा, हम जाई पढ़े, बहुते देर होत है अम्मा, दे दे हमें। नाही सासू अम्मा, ई पैसा बहिनी का देवे नाई है, ई हमरे मर्दे के कमाई हो, ते पर हमार हक बाटे। ई पैसा हमें दियो, हम जाई अपन साड़ी कपड़ा लेके आई, अपने मेकअप के सामान लेके आई, अपन चुरिया लेके आई। छोटका दुलहिन, तू तो अब समझदार हइये हू, अब तुहें हम का समझाई, लेकिन ई पैसवा दे दो बिटिया कहिया, जाए अपन फीसिया जमा कर लिए, और तुहें हियर हार के हम 10 दिन में दे दे पैसवा, तू जाए अपन ले आए धोती कपड़ा, बाकी आज दे दे दो पैसा, अपन उ फीसिया जमा कर लिए। हाँ भौजी, दे दे दो पैसवा। अम्मा कहा थी कि हम हियर हार के 10 दिन में दे देबे, तो अम्मा 10 दिन में दे दी है। अब हमार का, हमार तो आजे जमा करे रहा, यही सेती हम कही थे, नहीं तो हम ना लेतन भौजी, दे दे दो, जमा कराई हम फीसिया। अम्मा कहा थी तो अम्मा दे दी है, मान जाओ भौजी, दे दियो। हले बिटिया, हले, ले जा तू जमा कर दे फीसिया, तोहार भौजी समझदार ही, कुछ नाई कहिया, हले ले जा। करेहटा भतार काटो, हमरे हाथ में लक्ष्मी आई के, और तू लेके चल दियो। अरे तुहे तो हम छोड़ब नाही। तुहे पता नाई बाटे करेहटो कि तू ई पैसा लेके कितना बड़ा गलती कर। कइ दिहू। अरे तू कलेक्टराइन बन गई हू, पढ़ गई हू। अरे तुहे हम पढ़ाई दिए थे, वह तू देखो तुहे जौन हम पढ़ाई दिए बाय। अब देखो तुहे हम कैसे सबक सिखाई थे। अरे छोटकी भौजी, ई का पियत बाड़ू तू? अरे विटामिन ली थे, विटामिन, ई विटामिन हुआ है। एका पिए से ते विटामिन मिलत है, अगर तुहू पीबो तो तुहू कहिया विटामिन मिली। और हमरे खतन तुहू गोरहर होइ जाबो, और मोटाए जाबो, मोटाए, और खूब सुंदर होइ जाबो हमरे खान। सही कहा थी भौजी, तोहरे खतन हमहू गोरहर होइ जाबे भौजी, मोटाए जाबे, मोटाए। अरे लगातार 2-4 दिन ही, 10 दिन, एक महीना पीबो ना, तब फर्क दिखाई तुहे, तब मोटाए जाबो, मोटाए। आओ, आओ, बैठो, तुहू ले ले विटामिन, आओ, आओ। लाओ, हमहू पी, हमहू गोरहर होइ जाई। खींचो बहिनी, खींचो जोर से ती। अरे बहिनी, मुँहा ऊपरा करके फुकिया मार लियो। अरे नंदरानी, तू तो अक्कई बड़े बैग मा सीख गई, बहुत बढ़िया से पी। अरे भौजी, बहुत ही नीक लागत है पिए में, यहाँ बहुत नीक लागत है। हाँ, वराई जाई तो अपने अम्मा से पैसा मांग लिया करो और लाए लाए पिया करो और चुप्पन पियो, कोई के सामने ना पियो। ठीक है? हाँ, हाँ भौजी, अब तो हम पीबे करबे, हमें गोरहर होए बाटे। हाँ, हाँ, पियो, पियो बहिनी, तू पियो, हम आई थे, आए? ठीक है भौजी, जाओ। करिया ठाव नहीं कहे, करिया भूजी, तो कान कैसे गोरहर हो जाई हैं। देखी थे कैसे तू गोरहर होती हो। अरे तू पैसा ले गई रहा हमरे हाथे से छीन के ना, तो तुम्हें ऐसे बुरी बुरी आदत लगइबे। देखी थे तू कैसे पढ़ के कलेक्टराइन बनत हो। चले नहीं कलेक्टराइन बने भतार काटो नहीं के। वाह भौजी वाह, अब जाए समझ में आवा तोहार राज कि काहे तू इतना गोरहर सुंदर हो। सिगरेट पी पी के अपना सुंदर भई है ना, अब हमहू पी पी अब सुंदर हो जाबे, अब हमहू पीबे। अब हमहू यही कुल पी पी के तोहरे खान गोरहर हो जाबे भौजी। चली, धोए ढारी कपड़ा लत्ता, फैलाए दी, झुराए जाए, हमरे खातिर धरा है। सोचे रहन कि देवरान आई, तो हमें काने के वरा मिली, वरा के कहा और खटक बाटे। का करी, घरहू करो, बहिरहू करो, हमार तो यही में जीव कचान है, यही में हमार जिंदगी झंड है। अरे बहिनी बाबू लोग, हमार देवरान ना खाली खाना बनाए के धई देती। अरे ना कोई का कपड़ा लत्ता धोवे, ना चौका बर्तन करे, कुछु नाई करत ही। अरे कोई का खाना पनिया परस के खवावत नाई ही। अरे बहिनी, घरवो करी थे, बहिरवो करी थे, गइयो भैंसियन के करी थे, घासो भूसा लाई थे, बहुते काम करे परत है। अरे सोचन नहा देवरान आई तो कुछ कराई धराई, उवरा मिली, तो उवरा के कहाई कुछ ना बहिनी। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। का हो ललका, का गोहरावत ही बड़की जिज्जी कहिया? अरे हमार बड़की जिज्जी नाई जानिउ दादा। अरे नाही छोटका, नाई जानन, का हो बताओ तो? नाई जानिउ जिज्जी, नाई जानिउ। अरे ललका, बतइबो तब भई तो जानब कि वैसे जानब, जनाओ हम्मे कुछु तब भई तो जानी। अरे जिज्जी, बूढ़ा ना अपने बिटिया कहिया बहुत खोपड़ी पहिया चढ़ाए रही। अगर आज नाई रोकी है बूढ़ा ना, तो बाद में बहुते पछताई है। अरे ललका, हम्मे तो नाई लागत है कि बूढ़ा बहिनी कहिया खोपड़ी चढ़ाए ही। का करत रही बहिनी, बताओ तो? अरे अतना नीक ही बहिनी, अतना सीधी साधी ही, ना कोई से झगड़ा करे, ना लड़ाई करे, अपने काम से काम रखे, पढ़े जाए, पढ़त लिखत ही, घर के काम धंधा करत ही, कोई से टहरहू घूमे ना जात ही। का पछताई है बूढ़ा बदिया मइहाँ, का करत रही बहिनी, बतइबू तो? अरे हमार जिज्जी, जितनी सीधी है बहिनी देखात नाई ही, उतनी सीधी ही नाई। अरे एकदम से जहर के पुड़िया ही, जहर के पुड़िया। अरे जिज्जी, नाई जानी, हम अपने हाथे से पकड़ेन है, अपने हाथे से, अपने आँखी से देखेन है। बहिनी सिगरेट पियत रही, सिगरेट, नाई सुनी, सिगरेट। अरे का बात कहत है रे छोटकी? बहिनी ये रही कि केहू दूसर रहा? अरे नाई, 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 तुहे देखे मइहाँ फरक पड़ गा होई, फरक। देखे में यहाँ फर्क पड़ जाई। अरे हम सही कहिथे जिज्जी, सही। अरे जिज्जी, अपने आँखी पैसी बहिनी के नाम के पर्दा हटाओ, सच्चाई देखो, सच्चाई। कि आखिर माँ बहिनी सीधी साधी बन के और कौन गुड़ खिलावत ही। नाही छोटका, हम्मे तो वैसे विश्वास नाही हुअत है। अरे छोटका, तुहसे पहिले यही घर मा हम आयन है, और जब भी यही घर मा हम आयन है, तो वह पिद्दी भरक रही, पिद्दी भरक। अब आज इतनी बड़ी होइ गई दादा कि वह सिगरेट फूकत ही, सिगरेट। अरे जिज्जी, अब हम काव कही जिज्जी तुहसे। अरे अपनी अखिया से हम देखेन तवन हम्मे नाई विश्वास होए। हम कही कि मनो हम सपना देखी थे तो अपन अखिया मीजन देखेन, तब देखेन दादा कि जवन में सुर्रहटा पियत ही और धुआं फूक उड़ावत ही आसमान में। अब हम का बताई जिज्जी, अब तो बपई, अब बूढ़ा रोके कुछ करे अपने जी बिटिया कही है, नाई तो अब तो इज्जतिया लई ली है। हे छोटका, चलो एक काम करा जाए, चलो अम्मा से की बताई दिया जाए कि बहिनी सिगरेट पियत रही, और नाई बिहान कहिया और कोनो कांड कई धरी है, तहाँ अम्मा कहिया पता चली कि हमें सबका मालूम रहा बहिनी सिगरेट पियत रही और नाई बतावा गवा रहा, तहाँ हमरे सबके मंगिया के बरवा नोच धरी है, नोच बूढ़ा नोच मार धरी है, हमें सबका छोड़ी है नाही। अरे नाही, नाही जिज्जी, यह कर कुल के कोनो जरूरत नाई है। हम बढ़िया से समझाई दिहन है कि ई सब नाई पिया जात है, गलत बात है। लड़की जात हो, लड़की जात ई सब पियत ही भला, और सेहत के लिए ई हानिकारक है, ई सब ना पियो। और पढ़ो लिखो, पढ़ लिख के कुछ बनो, और ई सब ना करो। हम बढ़िया से समझाई देने जिज्जी, अब तुम्हें कुछ नाई कहा जरूरत है वही से ती। तो जिज्जी, अब बहिनी बढ़िया से समझ गई, अब रहाई दो बोले बोलावे कहिया, अब फिर कब्बो दिया जब देखा जाई पियत, तब कहा जाई अम्मा से, ते बहिन रहाई दियो। बहुत बढ़िया करी छोटका, तू समझाए हुए समझ गई, बहुत बढ़िया करी। और जब आइन गई हुई तो ला हम कपड़वा हाली हाल धोए धोए बाल्टी में रखी थे, और तू खंगार के फैलाए हो तू छोटका। अरे हमार जिज्जी, हम बिना कहे धवाई लेतन, लेकिन का करी, बहुत तेज से ती हमार मुड़वा टन्न टन्न होत है। अब हम जाई थे सोए जिज्जी, जाई दो हम्मे, जाई थे सोए, बहुत तेज मुड़वा पिरात है, ओंघइयो लागत है। हाँ, हाँ, छोटका, जैसे तू हमार कमवा कूद कूद करत हो, वैसे कराई लेती हूँ। जाओ, तोहार खोपड़ी टन टन हो तो जाओ, तू आराम करो, जाओ, हम कई लेबे। हाँ, हमार जिज्जी, हम जाते हैं आराम कइले। गोरहर कौ नहीं कई, काम करे बहाना बनाए रहा थी, ई ना है कि कौनो काम तो तहे करवाई दिए, लग लाग जाए। लाओ धोए खाइए है, ला हम धोए के ले जाए फैलाए दिए। फूको बहिनी, फूको कस के, फूको। भौजी, लागत है ई सिगरेटवा पनिहा बाटे, भीग उग गवा है का, फुकाते नाई है। अरे बहिनी, तू फूकी ना पावत होबो, जोर से फूको, जोर से ती। यहाँ हम देखो बहिनी, देखो हम कैसे फूकी थे, देखो। हाँ भौजी, हाँ, होए लाग, होए लाग। जानत ही भौजी, अब तो बिना सिगरेट पिए हमरे नींदिये ना आवत है। जब हम पी ली थे भौजी, तब भाई हमरे नींद आवत है। अरे, ई विटामिन हुए, विटामिन। जब विटामिन के आदत पड़ गई बाटे। देखा तू बहिनी, तोहरे चेहरा पे यहाँ हल्का हल्का निखार आवे लाग है, कुछ कुछ गोरहर होए लागियो है। सही में भौजी, एक हफ्ता में यहाँ गोरहर होए लागेन है। तब का, हम कहूँ झूठ है कही थे बहिनी? अच्छा भौजी, ऐसे हम 2-4 महीना पी लेबे तो तोहरे इतना गोरहर हो जाबे? तब और का, हमसे ज्यादा ही गोरहर हो जाबो। लेकिन हे बहिनी, हम ई सिगरेटवे पिए नाई गोरहर भएन है। हमरे गोरहरी के राज खाली सिगरेटवे नाई है, कुछ और है। कुछ और राज बाटे? कुछ और कौन राज बाटे भौजी तोरे गोरहरी का? बताओ ना भौजी, हमहू करबे, हमहू गोरहर होबे भौजी, बताओ ना। अच्छा ठीक है, जब तू इतना पूछत हो तो हम बताए दीत है। अच्छा एक बात बताओ तू हमें, तोहरे बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड है कि नाई है? ई बॉयफ्रेंड का है भौजी? ई कौन चीज है खाए वाला? अरे बहिनी, ई बॉयफ्रेंड खाए वाला चीज नाई हुए। तू स्कूली में यहाँ जात हो पढ़ाए, तो कौनो लवंडा वंडा पटाए हो कि नाई? कौनो लवंडा पटाई लो, वही कहिया बॉयफ्रेंड कहा जात है। हाय तोहरे की नाय है कौनो। तोबा, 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 ई काव कहत है भौजी? कौनो लड़कन कहिया हम नजर उठाए के तकते ना हन तो पटइबे का? भाई, भाई, तू गोरहर, हम स्कूल मइहाँ, कॉलेज मइहाँ रहेन ना, तो हमरे आगे पीछे चार चार ठो लवंडा घूमत रहे। हम पटाए रहेन ना, तो खाली पैसा ऐंठत रहेन, खाली पैसा। पैसा ले लेके हम क्रीम पाउडर सब लगावत रहेन, तब तो गोरहर भयन है। वही से तो तुहू कहा कहित है कि पटाओ और बढ़िया बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड क्रीम पाउडर सब लगाओ, तब भर गोरहर होई पइबो, हमरे खान की तो ना होई पइबो। हे भौजी, ई सब तो करे हमका नाई आवत है, हम कैसे पटाई? अब सही मा भौजी, कुल लवंडे पैसा देले?